निचवा सुतत हई। देखी कहीं मोटकी मर वर तो नाई गए। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, उठो, देखो सूरज निकल गए बा और तू अबहिन ले सोवत हयू। अरे दादा, ई का भय? मोटकी टस से मस नाय होतिया, कहूँ सही तो नाय मर गए? अरे ए बनवारी भैया, कहाँ है? जल्दी बाहर में आओ। मोटका जिज्जी, देखो का भय, उठत नाय है। का हो ललका, सबेरे सबेरे गोहार लगाए है, नींद खराब करे पूरा हमार। एन्ने देखो, इनके मेहरारू यहाँ मरी पड़ी बा और एन्ने सोही से फुर्सत नाई बाटे। अब कुछ बोलबे करबू या चुप्पे रहबू? का भय, जल्दी बतावा। देखो मोटका जिज्जी हिलत डुलत तो नाय है, देखो कहूँ निकल तो नाय गई। का रे ललकी, ई का उल्टा सीधा सुबहिये सुबहिये बकत है? चार दाई बलायन, हिलत डुलत नाय है तो का कही? जाई के तनका देखो का भय। अबहिन हमार मोटका रतिया हम्मे गरियावत रही, रिसियान रही, आई के बाहरे सोई हैं। का होई हमरे मोटका के? मोटका, हे मोटका, उठा तनी, उठा, सबेर होई गवा। हमहू बहुत जगाए, नाई उठत हई, लागत बा अबेन गई। ललका, तू 2 मिनट चुप रहबू, हम देख लेई का भय। अरे ललका, ई का भय? लागत बा हमार मोटकी हम्मे सहिए में छोड़ के चली गए। अरे हमार मोटका, हम्मे तू छोड़ के चली गयू? अब हमरे संगरी बोली बतियाई के? अब केकरे संगरी जाब चोरी करे? अरे ललकी, ये हमार मोटकी मरी गए और तुम्हें चोरी करे के सूझत बा? अरे बनवारी भैया, अरे ललका दीदी, काहे रोवत हयू? का होई गया, तोरे सबके चेहरा बड़ा उतरा बा। बड़की जिज्जी अब नाय रही देखिना बहिनी, काहे कहूँ चली गई है का? का हो बनवारी भैया, रतिया बड़की जिज्जी झगड़ा करे हो का, कहूँ चली गए हैं? अरे उतना तो हो जात रहत है, लेकिन आज ऊपर चली गई, का बताई अब। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहीं सही तो नाय मर गई बड़की जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी, अब हमरे लोग के का होई? अब हमरे सबके साथे घूमे के जाई, हमरे सबके साथे बोली बतियाई के? तोरे सब यहाँ इतना भीड़ काहे लगाए हो? सब जने रोवत काहे हो? का होई गए? झिनकू बाबू, अब तू चिंता ना करो, अब हम्मे तू आपन माई समझो। ठीक बा बाबू, अब तू रोए ओए ना। अरे उ सब ठीक बा, लेकिन भय का? तोहार माई अब नाई रही बाबू, अब वो चली गई भगवान के पास। नाई, तोरे सबसे के कहिसे? अबे हमार माई जिंदा बा, हम जानत हई। नाही बाबू, देखो उहे अब नीचे परी हैं। ललका बहिनी सही कहत हैं कि बड़की दीदी अब ई दुनिया में नाई हैं। अबहिन हमार माई रतिया के नींद के गोली खाए के सोई रही, तोरे सब अबहिन मान धरे। सब जने किनारे हो, हम देखत हई। माई, हे माई, उठ, देख तोका सब जने मार डारे। और देखो पूरा गांव भर के इकट्ठा करे हैं, देखो कहाँ तुम मर गए। अरे झिनकू, का भय? यहाँ सब जने इकट्ठा होके रोत गावत काहे हैं? जनते नहीं माई, सब जने हल्ला करे रहिन कि ते मर गए। अगर हम ना आए होतिन तो तोका ले जाके नदी फूक आए होतिन। अरे हमार जिज्जी, ई चमत्कार होई गए, चमत्कार। का चमत्कार होई गए रे ललकी, कि जिंदा तू हमरे सबके सामने खड़ी है? अरे भतार काटो लोगन, तो हम मरी कब रहन? अरे बनवारी भैया, देखिन है तू सही में मर गए रहिउ। अगर झिनकू ना आए होतिन तो तू जाने ना पावत कि तू जिंदी है। कहो दहिजरू पूते, तू हमें मार ढारत रहे हो? कोने ओर से मरल नजर आवत है हम? नाही, वैसे हम देखेन सास ओस नाई चलत रहा तो का करी? हम्मे लाग तू सही में हम्मे छोड़ के चली गयू। और हाँ बनवारी, आज के बाद से तू जान लियो कि हम्मे तू मारे प्लान बनाए तो हम तुम्हें जिंदा नाई छोड़ब। तोरे सब टुकुर टुकुर देखत का है, जा अपने सब घरे। हाँ भैया बहिनी लोग, निचवा लाल के बटन हो, ओका दबाए के तबे जायो।